कुछ हो जाए। आँखों जैसा आँख नहीं है, काजर का दिल करता है, ए बूढ़ा करिखा लगा लो। लगे जा, जा। बाबू? लगे। बाबू? का बाबू? ए बाबू। बाबू? बाबू। हट, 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 हट। बाबू। बाबू? ए बाबू। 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 अरे बाबू, ले चलो यार भाई, इनको यार। फिर ये करो, कोई यार, बुढ़वा सारी मारी, पूरा सारा। अरे यार बाबू। No, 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 no. हाँ बाबू। अरे बुढ़वा सारी मारी, अरे बुढ़वा सारी। क्या कहते? बताया ना। क्या रे बोलो? तो हाँ, घरे वाले जी बताया, खूब रही, बात की, चली गाड़ उड़ की क्या? जला दिया, जला दिया भाई। नहीं, गाड़। बाबू हमारे कैसे हुए अब इनका? नहीं, चल जाए कि नहीं आए, चला तू पहले। चल, चल, चल। बाबा इनका चली हूँ गड़ावत है के। ओए, मुसा उठाए मुड़े पे, पगलाई ने। हाँ? आ ना उठाए पर अब तक। आओ सर। खुल जा। चला, उठाओ, उठाओ, मुड़े उठाओ। ना, ना, बस, ऐसे नहीं। बहुत दिक्कत लागत बा। खुल जा, उठाओ, तो सारे, एक नन्हा करी थे। ले सर, बा। ये नन्हा करी थे, उठाओ। उठाओ सारे, उठाओ। थोड़ा छोड़ ले। उठा के फेंक। ए, ए, ए। इसे फेंक दे। ऐसे पकड़ के इनका उला, उला, चला, पकड़ा। No, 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 no. यहाँ नहीं वाला। जौन बाबू कह के ना। अभी तक। अब हमार राज, हम बड़ा ही, हमार राज आई है। बाबू, हमारे एक लाख में आना, मैं बड़का, बड़का करबू, तू मार, अरे, तू इंजन मार। चार पाँच भी कर, कर, ठीक है ना? ये देख, हे, हाँ, का है? बहाए हम तो इंजन हमका देख गरम बताई पहले से, इज्जत पगला ही नहीं है। इंजन सारा बड़का घर हम दे रहे हैं। का? बड़का घर है। बड़ा के? हम बड़ा ही है। बड़का घर है, मैं तो दे रहा। का वो पठने मिले, वो थोड़ा दलाने। रख पहले ही। जब हाँ, रखा ही का हुआ है? ये मार है ना? अब बैठा जा। ना हो। खटिया बैठा। हाँ, बाबू हमरे नाम से दे, खटिया बैठ। खटिया बैठ। इंजन तो आ रही है, हमार, ई तो आ सब ना हो। ये देखे, ज्यादा हाँ। पगला ही नहीं आए। जौन कह दिए, वो समझ ले, वो समझ नहीं आए। अरे महाराज जी। हट पहले। आइए। बोले, इंजन मारे, इन्होंने हमारा तो ना हो। ले ले, नहीं। और का लेब, का है? हमारे अरे, हम ये कहाँ चला आए, बतावा? हम इंजनो खेतों में सोवा रहे, नहाए धोए, ये कैसे चला आए? हाँ, लागत बा हमार आज बीपी पी लो होइ गए, हम लागत बेहोश होइ गए ना, हमका हियाँ लिया, इसको तो मर गए बाबू, फेंक गए, कहाँ है? अरे, सरवान कहाँ बतावा, ऐसा सौला सान ना डॉक्टरी ले जाए, चेक कराए पाए, ना कुछ, बस बेहोश का होइ गए, कहाँ, कहाँ रच गए, ना सार ले जाए, हमका हियाँ पटकते हैं। आज इनका सारन बताई, बतावा। आज बीपी लो हो गया, बीच बीच में सारन बतावा, ना डॉक्टर से कराए, ना कुछ, सारन सोचेन बाबू मर गए, सारन लइ जाए फेंकिया है ना। हाँ? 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 हाँ। तू ले ले। और का बाबू? अरे, छटको है। अरे, का बाबू? पहले ई बता, तुहन सारे हमका जीते लइ जाए को फेंक देहे। हमार ससुर, हमार बीपी लो होइ जात है, तुहन एको उधर डॉक्टर लगे चेक ओक ना कराए, सीधे हमका लइ जाए, हमका तुहन ऐसे चुप्पे दिखाइया का रे? तुहन नालायक है बेटवा, सारन पता न कहाँ जनम लइ लेन हमरे कोखी में। बाबू, हम पगला गया। तीन चार दिन। बाबू तो है ना। अरे बेटवा, चिन्हत नाई है का रे? तो बहू है ना? यार, अपने तो इनका गाड़ी यार है, तो कैसे जाग गया साला बुढ़वा। सब भाई का उफाने हैं ना, तो बबू है ना तू? अरे यार, तो का जो खात बेटवा देखता तो चिन्हती ना पाते का ते भाई? यार, ये कब गाड़ी जा रहे अपनों से ने? सरवा कहाँ लागत भूत आई। बाबू बैठा। हाँ। कहाँ, कहाँ करे बाबू? कहाँ चला गया? तोरे मारे इतना रोए हम सब कसम से। कहाँ चला गया रहा तू? पहले ही बतावा, हमार ऐसे बीपी लो होइ जाता, तुझे हमका बिना डॉक्टर चेक कराया, तू ले चला गया अंताई। कहाँ रे? हम सब कहाँ हम कैसे मुँह चला गए भाई, क्या देखो, देखो, तुम्हें तोरी बारे में बात होत रही। हाँ, तू कैसे जमीन बंटवारा उटवारा तो हम करत रहे, हाँ? कुछ ना हो रहा बंटवारा। जमीन बंटवारा तो हम करत रहे। अरे, इन्हें कैसे चलाए? इन्हें कैसे चलाए? इन्हें क्या चला दिया रे? अरे बाबू, फलानवा के बात रहा था भाई। यो चला दिए तो हम बतावा, कुल हमरे यहाँ सारन का यहाँ कुल उल्टे सीधे कुल काम करते हैं, बतावा। बस बंद कर देता, बंद। बंद करोगे इंजन? बंद कर देता। नालायक बेटवा, सब सार नालायक है। बंद कर इंजन। बाबू, आज तो कैसे हम समझ ना पाते, वो बहुत ताजिब मार आज बहुत, आज जान मूड खराब, नया साल में तू सब हमारे साथ बहुत बड़ा गद्दारी कर दिया। तो का बताई? जब जमीने लेके रहा तो ससुर प्रेम कह देता तो नाम लिख देत, का है ना कुल जमीन वाली बात नहीं बाबू, बाबू, जमीन वाली बात नहीं है। पूछे हम सब ई जोन भाई लेंटर लगा, पर बाबू के सब सुने, सब सुने। यार, भाई, ये तो यार बाबू मर गया, गाड़ी है, कहाँ से चला? धीरे धीरे बोल बाबू, बाबू ना सुन पाएंगे। काऊ कहा बेटवा? अरे बाबू कुछ ना कहा थे बाबू, बाबू आ गए, इतनी बड़ी खुशी कुछ ना यार। बाबू तो बुढ़ाई गया था, कैसे यार बाबू तो हम कहाँ? बाबू यार, तोका बताए, तोहरे बेहोश होइ गए, हम सब सोचे तू सब मर गए है, बचे एक जने आ गए, गाड़ गया तोका। चेक कराओ इसमें। अच्छा, बेहोश होइ गया का? यही चलते ना रही, यही, यही। ये चलता ही ना रही। अरे का तू जानता होगा, डॉक्टर चेक करते ना, आला लगावत हम चेक करते, तू सब अच्छा, बड़का आला लगावत का, इस बात भाग के से। तू सब ससुर ऐसे अपने मन से सोच ले, हाँ? हाँ, अरे बाबू, तू कैसे जिंदा हो गया, बहुत टेंशन बात है यार, काहे जिंदा हो गया? मतलब, काहे ना है, मतलब, तू काहे जिंदा हो गया, मतलब, ना कुछ चला है वैसे। जा बेटवा, छोड़ा, चला, सब, तू सब ठीक है बेटवा ना? हम सब ठीक है। नया साल है बेटवा, कोनो बात ना, भगवान के यहाँ नई जिंदगी देवन, तोरे बाबू साथे वापसी आई जो है, तो सब जो बहुत गलत करें भगवान। ऊपर वाले सब करामात है, सब बहुत गलत करें भगवान, बहुत गलत करें। बहुत गलत करें, जवन एका बुढ़वा भेज देन नटाई पे। का कहता है? बाबू, बाबू। का कहता है? कुछ नहीं। बाबू आ गए। बाबू के हमरे उम्र लंबी करें। लंबी कइ दें, 2 साल और बढ़ाइ दें। नहीं करें। चलो ठीक है। रंडीबाजी करें। तब अब का हो चाहे बेटवा, कुछ नाश्ता पानी, कुछ खाना पीना किया, बहुत भूख लाग बाटे, बाबू, कुछ खाना है। कुछ बनाओ, कुछ कहाँ बनाओ, हम सब रोत हैं। सब रोवत, रोवत रहन सब, ये सब तो का गाड़ सब रोवत हैं। सब मोनू, देखा मोनू, बलई, राहुल, हम, ये सब रोत रहे। मोनू कुछ ज्यादा रोत रहे, माई। बहुत रोत रहे। वो तो हमारा बहुत प्रिय लड़का रहा, जानो, हमेशा हमारे पीछे से, हमेशा नहीं, नहीं, पीछे। वो कुल बतावते ही बाटे पीछे से। ई कर, ऊ कर, ई कर, ऊ कर, ऊ कर। हाँ, वही बतावत सब। नहीं बेटवा, भूख बहुत तेज लाग। खाना पीछे बैठे हुआ बाटे हुआ। जा, खाना बनवा देता, भूख बहुत तेज लाग। मोनू की खाना बनावे ने? जा देखा। चली का तो चुराई ले। नहीं, मोनू की बना होए। चला। हैं? अच्छा, अच्छा, वो जौन आदमी है, वो जो तेल डला रहा बन, हम 50 रुपये के मांगत रहा है। दे ना खाना उना, चल अपने से बनवाई जा, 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 कोई घरे बताया जिन ना, इसी कांड हो गयो, तू सब लड़के कांड का हो, तू चला आओ, था ये नया साल की साला बहुत खराब साल है। हाँ, नया साल के दिन एक ठे पूरी मिली रही, सब न्योता दे, मगर ये बुढ़वा चलवा चला। बाबू, भूख लाग बा? भूख लाग बा, तो जा ले चार, जा ले चार, हमारा जा, पहले जा। हम जान बहुत थक गया। चलो, लेट जा, लेट जा। हाँ, तू जा, जा ले चार। भगवान, ये गलत, गलत अब करे ना, भगवान का करबा अब? एक टंगी है सब रख दे। लेट जा। चलिए। जा बेटो, खा ले चावल। पूरा मार साथ रोए, रोए बेकार रे बाबू। मतलब बहुत रोए रे, एकदम रोए रे, एकदम समझ ला पागल हो गए रे। अब उड़ा दियो बाबू। अब ये कहानी द एंड कहते, अगला पार्ट ध्यान देकर, हैं? बताइ दे, हम कैमरा बताइ दो। बताओ। Hello guys. तो हे गाइस, कैसे हैं आप लोग? उम्मीद करता हूँ बहुत अच्छे होंगे। तो आज नया साल के दिन हम लोग वीडियो बना रहे हैं, तो वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक कीजिए, कमेंट कीजिए और शेयर कीजिए। मिलते हैं अगले वीडियो में। अगला पार्ट के लिए नए साल के आप लोग का प्यार और आशीर्वाद चाहिए, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। आप सब हमारे कैमरामैन हमारे मोनू भैया बहुत मेहनत करते हैं, साउंड छोड़ के अपने आते हैं वीडियो बनाने के लिए, इनका हम बहुत बहुत लाख लाख शुक्रिया अदा करते हैं। तो चलते हैं, मिलते हैं अगले वीडियो में। डरा नहीं, नाचा छमा छम मैडम जी, प्रतापगढ़ के।